दिन भर में काम करिहा त केहू के नाई लौकी। अगर 10-5 मिनट खातिर मैं मोबाइल लइके बैठ जा त सबके लौके लागी, तब सबके चार आँखी होई जाले। आ जब मैं काम करिहा त केहू के कुछ ना देखाई दी है। दिन भर टहलिया बजाई के अब छुट्टी मिलल बाय, अब तनकी देख ले बहिनी, मोबाइल चलाई ले थोड़ी, तनी दिमागवा दूसरे मेल होई जाई, नहीं त टहलिया बजावत बजावत जुअरा कचुआई गेल बाय। अरे, मोरे जनुआ का फोन आई के, का करी दादा, दादा, टहलिया के चक्कर में एनहु से नाई बतिया पाइत। दुई ठी जेठान त वैसे हमार जिंदगी तबाह कइके धइ दिहे हईन, वैसे है हम कहीं फोन बतियाई त उल्लून की नाई कुचुर कुचुर टुकुर टुकुर निहारल करिहे। हेलो, हाँ, कैसे बाटा? ठीक ठाक बाटा ने? हाँ, हाँ, हमहू ठीक है ठाक बाटी। अब का करी, तोहरे बिना दिल लगावत बाटी ससुरवा में, लेकिन लागत नाई बाय। लेकिन तू फोनवा कइके बतियावल करला ना, त दिना लागी जात बाय। ई बतावा, तुहे तनको हमार मोह वोह नाई लागत का? केतना दिन होई गेल तुहे देखे, अबहिन आपन सकल ही नाई तू हमें देखावे आवत बाटा, आ नाई त एतनी बेर पैसा कौड़ी भेजत बाटा। अरे हम बदली थोड़ी न गल बाटी, ससुरवा आई गेल बाटी। अबहिन चाहत त ओतने बाय, जेतना नैहरवा में हम तोहसे प्यार करत रहनी। का, जब से छोड़ के हमके चली गइली बाटू, अरे हमार जिंदगी सुनसान होई गयल बाय। ऐ सनम भुला न जइहा ससुराल में तू जाके, हमरा के जन सतइहा पियवा के प्यार पाके। ऐ सनम भुला न जइहा ससुराल में तू जाके। का चाहत हया? ऐसन ऐसन गाना सुनाई के हमर रोवावल चाहत हया का? हाँ, बताई देत बाटी, हम तोहसे जेतना प्यार करत रहनी, ओतने प्यार करत बाटी, और हमें ऐसन ऐसन गाना सुनाई के रोवावा मत, बताई देत बाटी, आ नहीं तो हम भाग जाई तोहरे किहेने। ओहो, हमार बड़की जिज्जी, ई जब से आइल बा बियाहे, एकर रहन सहन नाई सोहात बाय। चौबीसों घंटा काने मोबाइल सटाए रहिले, केसे बतियावे एतने के मानो के मान। अब हमनिन के तिहा पता लगाइब जरूरी है कि बतियावे ले केसे ई घंटन के घंटा। जब पूछे तब बात के टाल देई, अपने अम्मा से बतियावत रहनी, अपने भौजी से बतियावत रहनी, अपने सहेलिन से बतियावत रहनी, लेकिन देख दखिनाही, ई अपने सखिया सहेलिया से नाई, आ नाई त अपने अम्मा से बतियावत हिय, ई कौनो लवंडा से बतियावत हिय। देख एकर बतिये से पकड़ू। ठीक बा, आपन ख्याल रख्या, हम कौनो न कौनो बहाना लगाए के हम आवत बाटी तोहरे किहेन। तब का हमार दिला नाई ससुरवा में लागत बाय, हमार त दिला बेकरार नैहरवे में बाय। ठीक बा, ठीक, हाँ, हाँ। अरे हम कौनो बहाना खोजत बाटी, तू चिंता न करा, हम आइब जरूर। आ अब की आइब नैहरे त जल्दी न ससुरे आइब। अब की हम तुहे जाए ही नाई देबे, तू ही हमसे कसम धराई के बियाह कई के चली गईलू है, लेकिन त हम का बताई, अब तो हम तुहे जाए न देबे। अच्छा चला ठीक है, रखत बाटी, हमरे दुई ठे जेठानी बाटी नी, ओन्हे न कुछ कुचवा के आँखी करे रही है, उल्लून की नहीं ताकती रही है। और जानत है, दिवाली में कान सटा सटा हमार बतियो सुनती रही नी, होइहे का पता का तो आड़े अलते से सुनती बाटी। फिर जानत बाटा, प्लान हमार कुल कैंसिल हो जाई, चौपट हो जाई, अगर हमरे मर्दवा से बताई दी है कुली तो। का कहत है या? कुल गहनवा गुरिया? अच्छा ठीक बाय। हाँ, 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 कुल गहना गुरिया लइके आइब। जब फरार होवे के कहत बाटा, तब बगैर अमानत के साथे कैसे फरार होबे? कैसे हमने जी खाई जाई? हाँ, हाँ, कुल गहना गुरिया लइके फरार होबे। तू तो एकदम चिंता न करा। तब का? तू है हमरे ऊपर भरोसा विश्वास नाई रह गल बा का? अरे हमार जनुआ, तोरे ऊपर त हमें अपने जनवा से ज्यादा भरोसा विश्वास बाय, तबे त अब तोरे बियाह भइले के बादो हम तोरे संघरी भागे खातिर तैयार बाटी। का रे ललकी, फोन सटाई के काने केसे बतियावती है ई? केहू ना है हमार बड़की जीजी, हमरे सहेली फोन कइले बाटिनी, उहे अपने ससुरा से करे बाटिनी, उहे हाल चाल पूछत रहनी है। हाँ, हाँ, उहे हमार बड़की जीजी। अच्छा ठीक है साखी, रखा तू फोन, हमार दोनों दीदी आई गई नी, मने हमार दोनों जेठानी लोगन, तनकी वहाँ लोगन के साथे हाथ ताली बजाइब। कोहो ललका बहिनी, तहार सहेली रहनी कि सहेला रहना है? जा हमार दखिनहा जीजी, तूहू कवन बात कहिया बतियावत हऊ, भला ऐसन हम कह सकीला? तहनो लोगन हवा खूब नीक मजाक कर ले जाए लिया। अब बैठा लोगन, आ मजाक मत करा। ए ललका बहिनी, तू बैठा, हमने जाते तनी बूढ़ा के बलाई के लेके आवत बाटी, तनी बूढ़ा अम्मा से काम बाय। जाए अच्छा, हम बैठल बाटी, हम घर दुआर देखत बाटी, जा देखा कहाँ बाटी नी अम्मा, बला लवा लोग के खाना पानी धई दे, खा पी लिए। चलो दखिनाही त जवन रिकॉर्डिंग कइले बाटी, कुल बूढ़ा के देखाइबे, तब बूढ़ा बतइहैं इन्हें, जवन भतार काटी ससुरे आइ गइनी, लेकिन जबहिन अपने कारनामा अपन नैहर वाला देखावती हइनी। अवर ते अवर हमार बड़की जिज्जी भगहू के प्लान बनाइ लिहे बाटिन, घर भर के जेवर गहना गुरिया लइके भागी फरार होई, आ वही के लोभिया उ लौकत बाए, तब त कहले कि गहना गुरिया लइके आया, फरार होई के बाए। हाय रे मोरे दादा रे दादा, दोनों आइ के चटिनिया। हाय रे दादा दादा, जियरे डरवाइ देहनी। मैं तो सोचे कुल बतिये मोरे चुप्पे चुप्पे सुनि लेहनी, लेकिन तमने नाई सुन पौनी, नहीं ते आन्ही आफती खड़ा कइ दिहे होतिनी। एतना मोर दोनों जेठनिया सानी त मार के नाई जाए मन कर रहतिनी। चला नाई सुननी बहिनी, तनी जाए के जीव में जीव परल। हाँ, हाँ, ठीक है, रखत बाटी। उ हमार दोनों जेठनिया आइ गइल हनिन हवे। हाँ, हाँ, ऐसे रही ना त हम कहियो पकड़ल जाबे। हाँ, अच्छा करा वीडियो कॉल, तू वीडियो कॉल का बहुत भूखी रहाई ले। ठीक बा, ठीक बा। तनका गौर से देखा, बदल गइल स्टाइल रे दैया, स्टाइल रे दैया, बेलना पकड़े वाले हाथन में मोबाइल रे दैया। तनका गौर से देखा, बदल गइल स्टाइल रे दैया, स्टाइल रे दैया, बेलना पकड़े वाले हाथन में मोबाइल रे दैया। का ललका बहिनी, का सोचलू है कि ऐसा ससुरवा में रहि के कारनामा करब, त हमरे ससुरवा वाले जानी नाई पइहैं? हमने तोहार दोनों जेठानी, जेठानी पगलिया की समझे बाटू हमने के। का रे ललकी जुल्फियाही भतार काटी, त बता, हमरे पूरा परिवार के, हमरे बेटवा के त धोखा में रखले बाटी, धोखा देती है। जब तोके नैहरवा में रहै के रहल है, त का करे बियाह शादी कइके हमरे बेटवा के जिंदगी बर्बाद कइली? का करबू बूढ़ा, मोबाइल लइके स्टाइल देखावती बाय, त कारनामा त करबे करी ने। हमरे दुइ ठी बड़ी पतोह बाटिन, मोबाइल के हाथ न लगाए बाटिन। ई भतार काटियो लइके आइल बाटिन कहन का एप्पल चप्पल का फोन मोबाइल, बड़की रईस का बिटिया बनती रहनिन है। इहे कारनामा करे खातिर लइके आइल रहलू हम बड़की मोबाइल। हाँ, तो सब जने जानी गयल बाटा। हाँ, तोहर लोगन कान खोल के सुन लिया कि हमार नैहरे में आशिकी चलती बाय और हम जाब नैहर, हम नाई तोहर लोगन के साथे रह पाइब। हमार दम घुटल तोहर लोगन के संघरी, दिन भर टहली बजावा, तबो नाई केहू का मुँह सोझा रहत। भाग भतार काटी हमरे घर से, तोरे जैसन मेहरारून के जरूरत नाई हमरे घरे बाय। हमरे बेटवा का कमाई देख के 36 मनई पूछिहैं, 36 मनई अइहैं जइहैं। तू भतार काटी आइल बाटू गोराई पे गुमान देखावे, त हमरे लगे गोराई पे गुमान न देखाया। तोहरे जैसन अबहिन हमरे बेटवा के 36 मेहरारू मिल जइहैं। देखत हऊ हमारी अम्मा, काल का आइल बिटुहनिया कैसे टाटा तहसे जबान लड़ावती बाय, और आज तक त हमन का आवाज ही नाई टोला मोहल्ला में के सुनले होई। ई तो खबर बेइज्जती करवाई हमन सबके। ठीक है बाय बूढ़ा, मैं तोहार घर दुआर छोड़ के चली जइबो। मोके मोर गहना गुरिया दे द्या, मैं जात बाटो। मोके नाई कौनो तोहरे घरे रहाई में बड़ी सौकी चापे बाय। ती अच्छा, मोटकनवा दखिनाई सही कहती रहनी कि तोर पलान है गहना गुरिया लइके फरार होवई के। देत बाटी तोके गहना गुरिया, जो वैसे जो तो हमरे घर से निकर, इहे लुगा पहिन के निकर हमरे घरे, दुबारा देखाई न दिहे। सकल लइके मत आए अपनी चौपटहा हमरे घरे दुआरे देखावे के फिरू। हेलो, हाँ, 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 आई जा। हाँ, कौनो दिक्कत ही नाई बाय। सब हमरे ससुरवा के जानी गल बाटे, हमें घर से बाहरे निकारत बाटे। त हाँ, तू तो हमरे संघरी ते चले खातिर तैयार बाटा, त हमहू अपने ससुरवा से निकले खातिर तैयार होइ गईनी। हाँ, हाँ, गाड़ी लेके आई जाई अपन। जेवर गहना सब गठियाई लिहे बाटू ने, एटीएम कार्ड लइ लिहा, कुल पैसा कौड़ी जेतना होई, सबका बटोरी लिहा, घर में जेतना सबका गहना गुरिया रही, सबका लइ लिहा। तू ही पहिले बतावा, तू हमसे प्यार है कि गहना गुरिया से प्यार बाय? तू तो हमसे प्यार करेला ने। हमरे ससुरवा के जानी गल बाटे, गहना गुरिया कहत बाटे, एक ठे लुगरी नाई देत बाटे, कहत बाटे जो लुगा पहिनले बाटे, वही लुगा में जो। आ हम तो जनते बाटी तू हमें लिया के चलबा, एही के नाते हम तैयार होइ गईनी, चारों हाथे गोड़े। ते आवा जल्दी से, लेट मत करा, चला हमें लिया के। जब गहना गुरिया लइके नाई घर से निकरत हऊ, त का करब हम तुहा लइ जाइके? हम गहना गुरिया के चक्कर में तुहा लइके भगवैया रहनी है, हमें भुलाई जा, आज के बाद हमरे के फोन मत करया। ऐसे ना बोला, काहे आगा बोलत हया? अरे बीच रास्ता में हमें धोखा ना द्या। हाँ, काहे, कवन कसूर हमार होई गेल? काहे? अरे ना, ऐसे ना बोला, हम कहाँ जाब? अब हमरे ससुरो वाले निकारत हयन, हम नैहरो नाई जाए लायक है, तू नाई लिया के जाबा, हम जाब कहाँ? रख फोन, जहन्नुम में जो, हमसे कौनो मतलब नाई बाय। आ आज के बाद हमरे के फोन करबी ने, त हम जानत है कि नाई? तोहरे के फोन नाई करब त केकरे के फोन करब? तोहरे चक्कर में त कुल होत बाय। आपके द्वारा डायल किया गया नंबर कवरेज क्षेत्र से बाहर है। कृपया आप दोबारा संपर्क करने के लिए कुछ देर वेट करिए या नंबर जांच करिए, दोबारा कोशिश करिए। निकर, निकर जुल्फियाही, ए दखिनाही, मोटकनवा, हाथ पकड़ के एकर घिर्राई के बाहरे करता हमरे घर से। भतार काटी के हमरे घरे तनको भर जगह नाई बा एकरे खातिर, जेके एतना छूट दई गेल, एतना खाए पिए की छूट दई गेल, ई सिला देखौला भतार काटी। मालूम नाई रहा कि हमरे खानदान का नाक इहे कटाई देई। ए हमारे अम्मा, ए हमार बड़की जिज्जी दखिनहा, ए हमार बाबा, गलती होई गेल, हमें माफ कर दे, हमें घर से न बहिरियावा, हम जाब त जाब कहाँ, हमें कहीं नाई रास्ता बा जाए खातिर, हमें कहीं ठिकाना नाई बा, माफ कर दे हमार अम्मा हो, नाई अब ऐसन गलती दोबारा करब। काहे भतार काटियो, अब जनुआ के लइके नाई उड़बू, त जा ओकरे संघरिया, अब का होई गयल, अब काहे मुँह अपन बीन बनाई के बैठल बाटी? ए हमार बड़की जिज्जी, धोखा, धोखा मिल गेल हम्मे, हम्मे मालूम नाई रहा कि हमें धोखा मिली। ए हमार बड़की जिज्जी, अम्मा के बोला माफ कई दे, आज के बाद हम बहुत बढ़िया से मिली जुली के रहब, तहन लोगन के शिकायत के मौका नाई तंचो भर देब। नाही दखिनाही मोटकनवा, तनको एकरे बात पे पिघलै के नाई बाय, ऐसे से मेहरारून के हमरे घर में तंचो भर ठिकाना नाई बाय। निकारा कुलिन त, जा झोंटा घिर्रा के निकारा कुलिन, भगावा एके। जाए दा हमारी अम्मा, गलती एक दाई कइले बा, एक दाई माफ कर द्या। माफ करे वाले बहुत महान होने। एक दाई गलती कइले बा, त माफ कर द्या, दोबारा करी, त घर से हम झोंटा पकड़ के घिर्राई के निकारब हमारी अम्मा। ठीक बा मोटकनवा, जैसन तोके ठीक लागे, घर दुआर तही चलावत देखत बाटी, अपने हिसाब से देखी ले, हम बूढ़ी बूढ़ा अब का कह सकीला। हाँ।